उधर पहले नीचे, चोरी की गाड़ी बेचत है उधर। अरे, अरे, अरे भैया, अरे, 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 अरे। एकदम चमकाई दे। कहाँ भैया? प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, मैनपुरी, इटावा, लखनऊ, कानपुर वाले, आइए, आइए भैया, आइए। अच्छा माल सस्ता में लेके जाइए। देहरादून का माल, पंजाब का माल, दिल्ली का माल, गोरखपुर का माल, बनारस का माल, सब भैया, सब एक जगह। सेकंड हैंड भैया, सेकंड हैंड मॉडल। जाए सारे, इतना जिन चिल्ला रे, नाहीं तो हम तोका उठवा ले जाई। आवा, आवा भैया, ले जा, अपने मन पसंद का गाड़ी ले जा, दिल खुश हो जाए, देवर चढ़े चाहे भौजाई। भैया। अरे? क्यों आवे नहीं, मैं कहिया, कहिया यार। नहीं आवत क्या? तब एक काम कर, है ने, अरे, मैं पोत देते। वाह, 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 वाह। वाह, वाह, वाह रे भैया, वाह। गाड़ी चमकावे के तो मुँह चमकावत है। अरे भैया, पोआवा, गंगे, गंगे पे कहाँ, कब, कब में पैसा आए? ओ भैया। और का, बोला सारे। ए रे गुंगवा, पुलिस ले जाए तो सबके लेके जाए, हम अकेले थोड़ी जाबे, चोरी सबके है बा। ठीक है। बर्तन सारे के। देखा यार, बताइ देते हम कुल धंधा छोड़ दी, यहू छोड़ देब हम, समझ ले। अरे भैया, वो आवा खपके, आवा कगे बेकाए, पैसा मिले, पैसा। हाँ। अरे आवा हो भैया, आवा यार, कहाँ गए भाई हरी? हाँ भैया, गाड़ी बेचाए? हाँ भैया, बेचम काहीं। हाँ? हाँ। बिचाए हो, बिचाए भैया। कितने में बा? 1.5 लाख रुपया। अरे कौन वाला 1.5 लाख? ई। इमन कौन खासियत बा कि 1.5 लाख रुपया में? ए, बतावा ना क्यों का, क्यों बांध के? ए भैया, मैं एक का इंजन लगा बा, एकदम आग के गंजा कहे, आग के गंजा। ना भैया। आगे की नहीं चला थे, कहीं इंजन चला। नहीं तो आगी हमें ना चाहे, पनिये वाला चाहे, आगी वाला नहीं, हिसाब से बताओ। भैया, 1.5 लाख रुपया बा, कम ना होए। भैया, ये आंधी में भी उड़ाई सकत है, आंधी चलत रहे, उड़त रहे। नहीं, इतना महंगा नहीं। का हो? ए भैया, हाँ? गाड़ी वाड़ी बिचाए ना, हमारे साथ नौकरी ला पोछा मारे गया ना। हाँ। बैठ के थामी रखे है। हाँ, जा अपन घर में अपन। ए, यहाँ का कि कहीं भगाई दे रे, एक गना का है। ए, यहाँ का फ्री में यही है यहाँ। अरे दिलवा ले गइल राजा, नु, नु, नु। वाह, वाह भैया, वाह बेटा, वाह, वाह। का लखत है भैया? नमस्कार भैया। भैया, भैया नमस्कार। नमस्कार। इनको का भाई बेचे बेचे लगाया है का? नहीं, वो की के रखे हैं। बेचैन भाई लगाए हैं भाई। हाँ। अच्छा, बेचे खातिर? हाँ। भैया, कैसे बा दमवा एकर? ए भैया, 1.5 लाख भैया वहाँ। 1.5 लाख। 1.5 लाख? हाँ, हाँ, कैसे नहीं बोलत है? अरे भाई, 1.5 लाख में दुई गाड़ी आ जाई यार। अरे भैया, दुई गाड़ी के दाम ही बतावत है, एक गाड़ी थोड़ी बतावत है। अच्छा, दुई गाड़ी दाम। हाँ। भैया, ई चाहे आंधी में चला, चाहे तूफान में, एकदम। ना बा, हमें जहाज पे चले बोले। अरे नहीं, बताओ, सही बात बा भैया, सही बात है। हाँ। ए यार, सही से बताओ यार, कितने में दे रहे बा? अरे ए भाई, वो हमें लागत आपन बहुत खास है, तो भैया खड़े हुए हैं। हाँ, बताओ भैया। 3 लाख रुपये मिल जाए तो। अरे यार भाई, अब 1.5 लाख में दूध देत रहला, अब 3 लाख में हुआ। फिर का दिए पकड़ाई तू? अरे भैया, हम चार गाड़ी के दाम बतावत ही। अच्छा, चार गाड़ी के। अच्छा, ये बताओ भैया, में खास बात कौन है? खास बात? हाँ। कहाँ बाटे? ये बाटी। ये आओ। बताओ। आवा यहाँ, आवा। यार आवा, यार आवा। बोला भैया। देखे तो है नहीं? हाँ। गाड़ी के हेडलाइट है। और रात में गिरे बारे बरत भी। अरे यार भाई, तो जौन पाइपिया लगल बा, उ का ऑक्सीजन खरीदी लगल बा का? ए भैया, अगर जैसे पेट्रोल ना रहे ना, तू ऐसे धक्का दे देबा एक दइया, उ अपने आप चली जाए। हाँ, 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 एक बताउबे नहीं के है। है, भैया आवा। अरे? मनो ई हेडलाइट हो, धक्का देले पे अपने आप चली, सरवा ई करी का हो? हाँ? अगवा जो लगल बा, उ का हो? ओ भाई साहब, हाँ। किसी दुकानदार के ऊपर हाथ उठाना कानूनन जुर्म है। हाथ उठाए का? हाँ। देखो मार सारे के, मार। गाड़ी बेचा। अरे। नहीं बेचे, भाग, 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 भाग। आगे खवा, वहाँ आगे खवा है, ऊ। अरे पता हमें मारे हो तो चला दे। बहिरे सारे कैसे मार दे? गन्हौरा सारे करा है। आओ भैया। हाँ? अब आ भैया, अब, अब। ए, आ कु कागज बुआ का कागज। ए, यार, खगया के वहाँ काम कहे के। यही बात के को अपन बिगे का कहीं। जा सारे, तहु जिन बोले, कागज नहीं समझा तो। अरे यार भाई यार, लगत एक्कौ न बिचाई पाए गाड़ी का यार भाई, कुल ले चले करे घरे में रखा सारे के। करे ग्राहक अही कि नहीं रे? अही रे, अही। ओ भैया। का भैया? ई त हमरे गड़िया के जैसन लगता। अरे हाँ भैया, एकदम जान लो तोहरे गड़िया है यार ई। लेबे? का हो, लेबे? अरे भाई, का बोला हुआ जाता हूँ, चला गया। ए भैया, गवा। गवा? हाँ। सरऊ हाल चाल ले जा रहे हैं। अरे यार, चला भैया, घरे चले, समय होइ गयो। का भैया, गाड़ी बिकाऊ बा का? हाँ भाई, हाँ। ओ यार भाई, गड़िया कहाँ, गोरखपुर का हो? हाँ भैया। और हई गड़िया इलाहाबाद का? हाँ, हाँ। हई गड़िया पूना का है? हाँ भैया। ए भाई, के है भाई, तू इतना पूछत है? सीबीआई वाले। सीबीआई? घुमा। हाँ भैया। भाग सारे। आवा भैया, आवा, आवा। अरे, दू ठे ले जा भाई साहब, चार ठे ले जा, कौनो दिक्कत ना है, घरे तक डिलीवरी मिले। अरे बोला भैया, कितना गाड़ी चाहे, घरे तक पहुँचाओ, फ्री होम डिलीवरी। उधर पहले नीचे, चोरी गाड़ी बेचत है उधर। अरे, अरे, अरे भैया, अरे, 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 अरे।